करे? का करे? अब बता दे। उठ, उठ। हाँ? अरे मारता हमको तो कितना एमा गलत के है, एक का बताओ। गलत का है? गए तो रहे खेतवा में गए रहे और का गलत कुछ करता लगा? ई कार्तिक के पापा कहाँ चला गए हैं? कहो कार्तिक पापा, कहाँ गया हो? देखा, इनके समझे में नहीं आवत है का करे का है, का नहीं करे के बाटे है। अबे हमेशा निरियाने रहत हैं, मंडी से का आई गया है, एकदम ऐसे सोते रहत दिन में लगत है। अब हियाँ ना रही, मतलब भाई कहूँ सोवत होइहैं ऐसे गुरमियाइ के। तो देखी गोरगोरवा के दिया है क्या है? अरे हाँ देखा हो, हियाँ ओलरा है, सोवत है। हेरत हुआ हम कब से है, कहाँ गएन, कहाँ गएन, कहो, ए कार्तिक पापा, कहो, तू ओलरा हा, नहाबो खाब नहीं भैया, जब से आई बाटे हम हेरत है, कहाँ गए, गाड़ी खड़ी करे, बस हियाँ चला आया, ओलर गया है, सोई गए। कहो, हियाँ गुरुद्वारे के लगे, तो अगर कौन जगह नहीं मिला? नहाए खाए ले तो सोवा बढ़िया। उठा चला, चला नहाए खाए ले, पनिया भरे नहाए ले, चला खाना खाए ले, तो सोवा इंतजाम से बढ़िया से। और ये बताओ। हाँ। यार बहुत पहिरे ओढ़े यार, कहूँ जवैया है का? जवैया का, हम तो रोजे पहिन का, आज नए का है क्या? अरे तो जब हम घरे रहे तो नाहे पहिर तो ना रहा ला कह के सजी रहबू। तू घरे आहा नहीं, कहूँ लंदन गया हा? अरे कब फिर तोहार फोन आई गवा था। का करे, फोन आई तई मोरे एकदम पिछवा हाथ धोए पड़ जात है। वह रहन मटर लादे के रहे। अब तुम जानत है सीजन मटर के आहे लादा, लेकिन समय से जब नहाए खाए रहबे तो हमहू फुर्सत रहबे, हमरो मन संतुष्ट रहे। हाँ? ई बा। अब तुरंत यहीं से लेके भगा हा गाड़ी, अपने बाद आए के बाद यहाँ नहातो खात नहीं है, सोई गया इसे। बाबू का कहता है? बाबू वहीं बैठा था, वहीं बस वक लगा। बस लगा? हाँ हो, नहो खाना पीना दिया, खाए न पिए हैं, बैठा है इसे, आराम करता है। जाना, चला उठा, नहाए खाए कनखट नहीं रहते, सोइन जाते। चल, अच्छा, चल। हाँ, जल्दी आवा। कस रे छोटकी, कस तहिया? अरे बड़कऊ, आ रतिया के हमरे घरे चला उठा। हाँ? का कहे? तोरे घरे चला आई? हाँ, हाँ, हमरे घरे चला आया, काम बा तबे बोलावत है। पागल ओगल त नाहीं हो गई यार तई? ई कहू हम हियाँ अकेले ही है, कहू हमार मेहरारू होत ना, तो उल्टे पुल्टा सोचत, तो ऐसे बोलती नहीं है। का करे तोरे घर आई रे? का हो बड़कऊ, कल कहा हमहिन के तू, आज कहा तहा ऐसे? तोसे कब कह रहे हम लेके? दिमाग उमाग तोर खराब तो नहीं हो गया है? उल्टा सीधा बोलत या हियाँ, इज्जत से तो चली जा। नहीं मेहरारू के ऊपर बोला तो तोहार इज्जत उतार ले, हमें हमा हुमा कहीं नहीं। का बड़कऊ, तू का उल्टा सीधा सोचत हा? तो ऐसे बातें बोलती है, चाहे उल्टा सीधा ना बोल, और यहाँ से निकल जा। तनिक सोवत रहे तो ऊ चली आई, जगाई देस, और तुहू आई यहाँ ले दे वाली बात करती है, भाग दे। अच्छा खासा मूड बना बनान खराब कइ देस हमार। का बड़कऊ, हमार मटरिया न लइ जाबा का? जा, हम जात ही दूसरे के दइ दे। अरे, ए, रुक, रुक, रुक। अब का आते बतावा? अरे, हियाँ आउ बे। मटर लादे के? हाँ। ए, पगली। अरे, हम सोचे, बहुत ज्यादा उल्टा सीधा बोलत रहे ना, हम दूसर कुछ सोच लई के पगली। हाँ, ठीक है यार, बात तोका देबो न करब हम। नहीं, पागल यह का? हमसे बढ़िया मनई मिली ही का तोका? इतना बढ़िया से बेच के लिया के पैसा दे दे। हाँ, जैसे तू कही जा। बैठ, बैठ, बैठ तो बताए तो गुस्सा जात वो करके, गुस्साए नाई होते। अरे मान ले, हम थोड़ा गलत सोच ले है। अब तउआई गए, पता नहीं का है। कई झाल बा तोर मटरिया? दुई झाल। दुई झाल? हाँ। कई बजे भरबे? 1 बजे। 1 बजे? हाँ। चला ठीक है, 1 बजे हम आ जाबे। कहो, ई का करे आई बाटे हियाँ? और तो कहाँ 1 बजे जाबे? ठीक है, जा तू जा। का हो? ओका बोलाए के का बतियात हा? तो वो 1 बजे रात कहाँ जाबे? पागल यहाँ का? हाँ, पागल है तो हर हम ये देखा देखा हमारा आँखें पिराए लगी है। 1 बजे का करे जाबे ओकरे साथे? काहे बरे बुलावत रहे हो? का वजह है? का मकसद है ओकर? ई बताओ। हाँ। जोन तोका पैसवा देई थी, तो कहूँ फरा रहा तो का जो तोड़ के लिया दे दे तोका? तो वही 1 बजे रतिया से का करबे? कौन हुआँ मंडी खुल जाली बाटे 1 बजे? चला जाबे 1 बजे ही घरे से। वो आए के बाद यहाँ दोपहर में सोबे, नहाए खाए कोनो चेत नहीं आए। एक बात बताई, हमार खपड़ोई खराब करू न तू। तुहूँ हमार खपड़ोई जिन खराब करे। बतावा, बुलाए बुलाए से बतियात हा, हियाँ दिन दोपहरिया, दिन बतियाबा, रात के वहाँ चल देबा, 1 बजे रात के। अरे ई बताओ, ओकरे जब मोबाइल ओबाइल नाही बाटई, तो आए रहिया संदेश दे, ओकर दुई बोरिया मटर बा, लादई कहाई। हाँ, हाँ, हम जानत हई, मटर नाही, हुआँ बड़की मटर जाबा भरे। का कहे? का करे जाबा 1 बजे हुआँ रात? मंडी शुरू होत है 4 बजे, 5 बजे, 1 बजे जाए का करबे हुआँ तू? एक बात बताई, हम ओलर जाब ना, तो उठब ना फिर, उखाड़ू फिर, देखित कितना उखाड़ा तू। तू कब जाबा घरे से, एक बतावा, हम जगाए देबे तोहका। और राते ही नहीं जाए जरूरत बाटे, समझा? अच्छा, एक चीज ही बताओ, हमका 20 जगह लादे के रहत है, अगर 1 बजे, 12 बजे से ना जाबे, हम तो कहाँ पहुँच पाऊ? किसान है, उनका समझ सौदा पहुँचे चाहिए ना। तो मंडिया में कभी पहुँचावत है तो? मंडी में कभी पहुँचावत है? 5 बजे ना, 6 बजे ना? अरे, हम 2-3 बजे पहुँचा जाई पगली। हम कुछ ना जाने, कहाँ से हम चलब साथ लदावई। ए, जाबू हुआँ उखाड़ लेबू। बड़की चली है जौन। काहे ना उखाड़ लेबे? जब घरे हमसे उखड़ावत है, तो बहरे हम उखाड़ब। कितना उखाड़त यहाँ घरे हियाँ? काहे, काम नहीं है घरे? घरे बिना कामे धंधा कैसे रही थी? बता, सबेरे से लेके संझा हो जात हमका करते करत, और एको घंटा हम आराम नहीं करी थी हम। अब कहा था का उखाड़ा था? माना, माना, ढेर उखाड़ा तू। देखे है हर कोने गोलिया दे उखाड़ के। भाई, वही, तनी अब्बे का चला लेहन, मार झिला जीत लेहन हैं। बतावा, इनका बनाई खियाए, पियाए, बता, पानी भर दे, नहाए बरे, अब तक बैठे ही हैं, बतियात हैं, ओका बुलाए करने का। तोरे मन में इतना शंका रहत है? काहे रहे शंका? बतावा, आई कैसे बतियात तोसे हम? वो हमसे नहीं कह सकत रही है के? तोसे? हाँ। हमका बताए तो नहीं, भूल जात है। ए, जब काहे का बताओ, तोहार भाई हुआ, जेठऊ तू है ओकर, तो वाई चिपक के बतिया दिया तोसे, खड़ के लगे। ओह, चढ़ के कोरा में। देखा तो ऐसे मुंह खोल के बैठ रही। हट! उल्टा सीधा सोचा थे, बस आई। न जाए कहाँ से? जा, लेकिन समझ जा। 12 बजे अरे, तो जब कहा था 30-40 झाल मटर रहा था, तो समझ एक कर दइए, चली जाई का अब? चल ठीक है, चला, चल नहा खा, हम भियान समूह चल अपना साथे चल। देख चलू? हाँ, देख, चला भाई। तो होका ना, हाँ, मटरी के नाम से जितना संता ताप चढ़ा रहा था ना। काहे चढ़ा रहा है? बता, मटरी के नाम से तो जाबा 12 बजे निकल जाबा घर से। दूसर मेहरारू होत ना, हमका एकदम फ्री फंड छोड़ देता ही। हाँ, फ्री फंड छोड़ नहीं तो बांधे है क्या तोका? एका कहा लगे सोवे नहीं पावत है, ई बरे चाय, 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 चाय करत क्या है? चल। चलो, आवा। भाई, ये मुंह बनाए के। बाबू, ए बाबू, जहाँ ना आए, तहाँ पटिया आई जात है। अरे, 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 दुल्हन तू, हाँ? ठीक है। का बा? अरे बाबू, चला तू फैलौब्या। अरे, ई का कहत हऊ दुल्हन? अरे, का फैलाउब हम? हैं? हम अकेला ही परेशान होत हई। चला मटरिया भरवाई द। अरे दुल्हन, का कही तोका? अरे, तो ऐसे का चाहे न तोका? बिना मतलब के ऐसे उल्टा सीधा ना बोला कर। चल, चल, चल। कहाँ चली? बताओ। घरा में। चल। देख ले, घर में बा मटरिया, भरे बा कि नाहीं भरे बा? हाँ, देख ला, हमहू चलते देखम ना। चला। चल आओ, आओ चल देख ली। हाँ, चला देखा, हमहू चलते देखम ना। अरे हाँ। बाबू, आओ भाई, आवा। हाँ? बाबू, आओ भाई, आवा। अरे, केतना फैलाई रे। आओ। बाबू, आओ फैलावा। अरे, केतना फैलाई रे, छोट के एकर मोह नहीं बा। अरे, इसके बड़वार मोह होते तो फैलाऊ बहु करी। का होत नहीं है, देखा। फैलावे के कहा से? यही बरे कहे रात रात जिन जावा कर के उखनिया। ते पागल हो गइल है का? हाँ। अभी पतोहिया उनकर बोरिया फैलावे बरे कहा दिबिया। अब जा देखा, चल देखी, चल। चल। ये कहीं ना अपन फैलाओ मोसी न फैली। तोर पता नहीं कैसे लेके उबे कहबे कि फैलाओ, फैलाओ, कितना फैलाई बताओ। अरे काका, का भा? अरे बचई, अभी बोरिया लान के एकर मोह नहीं बा। कहत है फैलाओ, फैलाओ, मैं कितना फैलाई बतावा। काका? हाँ। अबे यार, तू भरियो नहीं पाया। अरे राम, का करी बचई, की है नहीं। अरे बचई, का करी? एक तो ऐसे जवन है थक जाई से, वहीं बैठे सोई गए, तब से ये हो गई झकझोर के ढकेल दिए। आए, ये बतावा। हाँ। ये बताओ ताई। हाँ। हम एका 1 बजे कहे रहे, 2 बजत बा, अब मटर भरा नहीं बा। अब तइन सोच, हम काहे पहिले उठी थी, तोरे दिमाग में शंका पेले रहा था ना। तो मतलब भरवावे ही आवल है, ये लोग भर नहीं सकला है अभी। अब यह ता देख ले। जहाँ बैठा थी वहीं सोई जाती, भरे कहीं थी उठबे नहीं करते। ए, दुल्हन। सुन लिहू। तो समय से खाना पीना देते न होबे। समय से देई थी। हाँ। देखे, समय देते। जल्दी कर तू अब है। तो भरा जल्दी, भरा, जल्दी, जल्दी। चल। बहुत साथ लगा है। दाओ। कहो, ये बताई, आज कैसे अपने मालकिन के लेत आए, दुल्हनिया घरे दे? अरे, काहे लेत आए? तोहू बतावे के पड़ी का? अरे बचाई, अब घरे की इज्जत घरे में के ऐसे दले दले गाँव घर घुमाउबे? ए बुढ़ऊ, फालतू मनई के साथे नाहीं है, हमार पति है साथे आ गई, समझे? अरे तो राज की आराम करा, कहाँ घूमत यहाँ गौना में? ए काका। कहाँ अपने मन से? काका हो, हियाँ से आए, हियाँ से। हाँ, हियाँ से आए। मतलब तू बढ़िया हो, ज्यादा दिमागदार हो का? हाँ। भाई, तबे दिमाग ये साथे घूमत यहाँ है। ना का फलानवा के पतोहू फंसाए आए। हाँ, ई बात बा। अरे दुल्हन। कौनो भरोसा है का आजकल के? अरे चुप रहा तू। सोना जैसन तोहार मनसेधू पितरी बतावती है। हैं? अच्छा, जा भरा, देर न कर। सुन पहले। हाँ। तै ये जौन विनोद काका है ना, हाँ, हाँ। उनकर मटर भरवाओ, हम ये भरवाए के लाद के लेके आवत है। कहे आओ उनसे ना? हाँ? खेतवा में होई है? काहे फोन करे रहे ना रे? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। जा जल्दी से। ठीक है, हम जाते हैं। ले, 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 चल दे। कहा जी बे काका, हाँ। 1 बजे दिन का करे यार, ये फलाने पतो। हम कहे, मटर ओका भर, लादे के बाटे, ई बरे आए रही। हाँ, सही। काहे हमका पता बा सब। हाँ। इतने दिमाग में गोबर घुस गया है शंका। काका बतावा, हम रात दिन कहीं पैसा कमा के देत ही एका। एकरे दिमाग में जब यह घुसत है, तो हमार मन लागे कमैया में। ए भगवान, सही कहा गा बा, जेकर मनसेधू सही रात में मेहररुआ ओका खराब कइ देती। ए काका। बात सही कहा गा बा। काका हो, हाँ। एका भरवा लेता है। हाँ, हम जाए और व्यवस्था करें, ना तो हमें बहुत समय हो जाए। जा, जा, अब हम भर लेते हैं, बताइए। दवा दुल्हन दवा ले। जा, जा, जल्दी, जल्दी। अरे आराम, अरे आराम से, अरे मशीन होई। हाँ, भर, अरे भर, भर, अरे रुक जा तू। नहीं मोटानी है। अब मन के कहियो दे लादई बरे, कहा कही अब ओका, अबहीं आई लादई। का हो बुढ़ऊ, तू खेतवा में काहे बैठा हा? तोरे नाहिया का मटरिया बाई तू? अबई कहाँ फरिन नाई बैठ दुल्हनिया। का हो बुढ़ऊ, अबे मटरिया तोर नहीं पाए हा का? अबे कहाँ दुल्हनिया? ई सब का करता है बुढ़ऊ? देखा, उन्हों हमरे आई हैं, उनके हियाँ रवि हियाँ भरावत हैं। अच्छा। हाँ, वो कहेन कि जा तहूँ देख भरा, लदवा उठा भराई ले, ओकरे बाद फिर वो आवत हैं लग जइहीं। अबे मोर दुल्हनिया मोटाने नाहीं बाटे। हाँ? तो बुढ़ऊ का कहत है ई सब? बुढ़ाई के तो हमें मोटान नाहीं तोहार? नहीं। का बतावत है? अरे दुल्हनिया का कहत है? अरे जौन तू कहत है, का समझत नाहीं है का हम? मटरिया कहत है। अच्छा, मटरिया नाहीं मोटानी बे? हाँ। हाँ हो, सही कहत है भाई, पतरे पातर बा। तब का सहेज दे है कि आवा हमार मटर भराइ ले। देखे नाहीं रहे का अपन खेतवा? नहीं। बिना देखे न बोलाइ ले। अरे दुल्हन, बहुत अच्छी करे हो आई के। का बुढ़ऊ? हमार किस्मत लौटि आई। अरे बुढ़ऊ, ई सब का खेत? अबहीं वो आई जाई ना, बुराई हो जाए बुढ़ऊ, समझा करा। अरे? का बुढ़ऊ? है ना? हाँ, और का? समझा? अरे बुढ़ऊ, आवा। काहे हो? कहाँ आवे? हाँ? कहाँ आवे? अरे का? या तू आ यहाँ नैन मटक्का करे। कहाँ? आए रहे मटर भरावे। तो कहूँ कि तू ये सहा, वो सहा। ऐसा रहा मटरिया न कर भाई, मोटान नाही बाटे। तू तो हियाँ मोटवावत रहू। अरे बैठ के बतिया लगत का, बहुत बुढ़ऊ तो रहे ना गाँव के। चला भाई, तोहार पंचायत होई ना। का पंचायत का होई? का कहत रहू? तू बहुत हमका निक लागत हा। तोहार हम सब भाषण सुनत है कब्बे से खड़ा होइके। मटरिया कहत रहे निक लागत रहा, मटरिया निक बाटे है, अच्छी से छीमी है। मटरिया? हाँ। मटरिया नहीं, बुढ़उआ निक लागत रहन। चल। का? काहे मारता हमका हो? काहे मारता है? का करे है? हाँ, का करे है? का करे है? अब बता दे। उठ, उठ। हाँ? अरे मारता हमका तो कितना मारता? एमा गलत के है, एक का बताओ। गलत का है? गलत रहे, खेतवा में गए रहे और का गलत कुछ करता रहा का? हमका कहू कि तू बहुत इधर उधर के हा, अतई का हा? का हमका देखे है, का करत रहे है? रुक, यही रहा, तोहका वह बुजरो हम बताई थी। का बताऊबा तू? रवि, का बताऊं? का बताऊबा? हाँ? का अरे, का बताऊं? का बताऊबा? हाँ? का बताऊबा दिन? का बताऊं? रात घूमबा, दिन में सोहबा, हमका मत बोलो, बोलो। का? रुक जा, यही रहा, ही, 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 करूँ। आज दे तू तमाचा फिर। रवि काका बुलाए आई, बताए तो का, ना हाँ, मारता है। का बुला लियो, नहीं, का करो, रवि काका, करो, करो। का करे तो का हम मुँह की जात नहीं, पुरिन जाबो फिर भाई। ए काका, ए काका, हला हियाँ आओ यार तू। ए, ए, का बे? का बे? चला तई हमरे दुआरे तू। अरे काहे इतना हमरे ऊपर गरमान है मानी? तोहरे ऊपर ना गरमान है। हाँ। लबर लबर कहीं आए रहने बहिन, समझा? अरे के आए रहा? अरे हमार मेहरिया। हाँ, हाँ, का भवा आए रही थे? चला, चला मैटर होई गवा बाबा। अरे का भा? हउवे पहिले यार। आवा, आवा। देख ले। अरे तो का भवा, काहे रोवतिया? का नहीं भवा? हाँ। हमका का कहाई? हाँ। का कहाई? वो हमका गलत सोच के हमरे साथे गए रहे तोहरे घरे। हाँ, हाँ, हाँ। कहबो भय नहीं, लड़का बहुत सोना बा। हाँ। हाँ? हाँ, कहे तो रहे। तो का तू हमका 10 साल होइ के जानत हा? हाँ, बताई, तोका हम जानत ही। तू एकदम राजा का करे है? का अरे, अरे, काहे मारा, काहे? का होई? का होई? काका, सुना काका, हाँ। ई गए रहे ना? हाँ। विनोदवा जौन बुढ़ौना बा सार। हाँ, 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 हाँ। ओकरे लगे बैठ के हाँ। कहत कि तू हमका बड़ा निक लागत है। हाँ, हाँ। एका हम केतना बर्दाश्त करी? का करे? खेतवा में गए रहे ना? खेतवा में गए रहो। का करबे यार? ए, ए, बताओ बे। ए, शांत रह, शांत रह। झगड़ा क्यों हो रहा है, बताओ? अरे साहेब, झगड़ा नहीं होत बा। कौन किसका मोबाइल छुए गया था, लठिया दे, बताओ? लठिया दे, बताई। हमहिन फोन करे साहेब। क्यों फोन लगाए थे? साहेब, ई हमार मेहरारू बाटे। हाँ। ई हमका झूठा ही कहाई हाँ। कि तू इनके पतोहू फंसाए हा, इनके। इन बोले? नहीं, ई कहत रही। इन वही। अरे नहीं साहब, ये खुद हमका बहुत मार मार के ए, अरे, ए, ई बताओ। जी, ए, साहब। का मारा, देख। ए, साहब। देखी साहेब। साहब, बहुत मार मार के। अरे साहेब, गट्ठा हो गया है। गट्ठा हो गया बा? कौन मारा? खुद ही गलत है साहब, हमका गलत साबित करता है। और साहब, मेरे गवाह बुलाए यहाँ, बतावा, एक खुद है। क्या बे? बता। साहेब, अरे साहेब, उमर कम से कम देखा, अबे तबे करत हा उनका। तू बे? तू मारा उसको? बोलो। हाँ? क्यों मारा उनको? अरे गलती करे, मारम से का, पूजा करब का हम? अरे का गलती करे? बताओ। का गलती करे? गलती बताओ। गलती करे है हाँ। कि जौन विनोद बुढ़वा है हमरे गाँव के, हाँ, हाँ। ये उनसे फंसी बा। अच्छा, वो बुढ़वा तो बनिया है क्या? हाँ, हाँ। अच्छा, समझ गया। नहीं साहब, झूठ बोलता है साहब। का सबूत है साहब, बतावा? ये हमका खुदे कहे रहे जा मटर भर लिया। तोहरा सामने देखा साहब, सबूत दिखाओ, पहले सबूत दिखाओ। अरे तो सबूत का जेब में भरे है का यार? इसको देखो, यहाँ यहाँ मारा है। अरे साहब, देखा नहीं जात बा, जहाँ जहाँ मारे। देख ले, देख ले, करत गया। चलो थाने चलो, चलो। उठो, उठो, उठो। देखा काका, देखा था? हमरे एक बात ही नहीं समझ में आवत बा। बताओ। नहीं कहत है कि हमरे पतोहू के साथे तोका कहत रही। हाँ, ये कहत रही। सही झूठ है? ए, ए। हवलदार, समझाओ। अरे साहब, हम ए साहब, ए साहब, हमारा बतिया सुन ले। बताओ, बताओ। आज नहीं, तो हमरे पतोहिया काहे झूठे के नाम बदनाम करत है? झूठे नहीं, दोपहरिया में जाके बतियात हमरे इनसे। अब बतियाए रात भर गायब रहत ही नहीं, आज हम आए देखा। ए साहब, हमार पतोह। नहीं साहब, हम चुप, चुप। खेत में गए रहे साहब, अच्छा, एक काम करा साहब। हमार बात सुने ना, रुक जा, क्यों नहीं? रुक जा, रुक जा, नहीं। काका, रुक जा। वही बिना जला के बोलवावा। बोलवावा, जी साहब, जी साहब, बोलवावा, कट्टा भाई फैसला होए, कुल फाइनल हो जाए। हाँ, बोलाए ना। ए, बताइए। बोलाए ना, हमका छूटे लाइन से लगाए। अबहीं दूध के दूध, पानी के पानी होई। अच्छा, फिर आओ भाई। का आज से तोहरे दिमाग की जो हरम बा, गोबर भरा बा। क्या बे, इधर आ। ए, यार। इधर आ बे, इधर आ। अरे साहब, इधर आ। हाँ? रुक जा, रुक जा। बोल। चुप, चुप। पहले बताओ। करे। आई, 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 करैला साहब। सालवा बुढ़ाई गए सारे लड़कइया में हम तई। अरे, सारे जवन जवन करे रहे, चल ठीक है। ये बताओ। हाँ। भैया, पर्दा हियाँ तक लटका है, हियाँ तक। ए, हमको लोग को बुला के तुम लोग झगड़ा कर रहे हो? अब साहब, अब सच्चाई जान गया है ना? हाँ, जान गया हूँ। एमा दोषी के है? दोषी है, नहीं साहब, हम बताओ दोषी के है? बताओ। साहब, दोषी ये है साहब। तो हम मटर खेले बुढ़वा अभी क्या बोला था? आइंदा ऐसी गलती हुई, दोबारा माफ नहीं करूंगा, लेके अंदर कर दूंगा जाके। ठीक है साहब, हमसे गलती ना होए, लेकिन इनहू गलती न करे हैं आज के बाद से। का गलती करे रे? क्या? का गलती करे? दूसरे के मेहरारू के दोपहरी में लेके बतियात है। साहेब, साहेब ही बतावें। हाँ, बताओ। साहेब, इनका धंधा बिजनेस है, अब केहू दुआरे आए के बाद का उहू से बढ़ी बतियाही। हाँ? अब गाड़ी चलावत है, मंडी में जात है, ते आ रही आपन, हमहीं भेजे रहे, ई गलत बोलत है। चलो ठीक है, झगड़ा शांत करो। अगर आज दोबारा ऐसी शिकायत आएगी, लेके बंद कर दूंगा दोनों जन के। नहीं, नहीं साहब, आप जाओ। ए, नहीं, सही हो, बस, ई सही बा। ठीक, हवलदार, चलो। जी साहब, चलिए। भाई लो।